शिखा दीदी, स्वागत है आपका। राधे राधे दीदी, जय माता दी। Thank you शिखा दीदी। दीदी, क्या कहते हैं, लाइव में 10 मिनट कम सपोर्ट करना, मेरा वीडियो वॉच कर दो, अभी डाले हैं। शिखा दीदी, वीडियो वॉच कर दो मेरा। जदुआ कह डाला रे, अरे बालमा, जदुआ कह डाला, अरे, अरे बालमा, डाला रे, अरे बालमा। एड ओके दीदी, आवाज जा रही है मेरी दीदी? आवाज मेरी सुनाई दे रही है दीदी? रुक जाओ, सुन लेते हैं एक बार फिर। अच्छा, सुनाई दे रही है। जदुआ कह डाला रे, हरे बालमा, जदुआ कह डाला रे, हरे बालमा, जदुआ कह डाला रे। भैया, छते पे जिन जाया, धूप नहीं मिलना। सुधा दीदी, स्वागत है आपका, राधे राधे। प्रीति दीदी, स्वागत है, राधे राधे, जय माता दी। Thank you शिखा दीदी। हाँ, ठीक है दीदी, ऑन हो जाओ। मोबाइल ऑन है सिस्टर, थोड़ा काम कर रही हूँ। ठीक है दीदी। जदुआ गहरा। Thank you प्रीति दीदी। प्रीति दीदी, मेरी वो क्या कहते हैं, वीडियो डाले हैं अभी, लॉन्ग वीडियो 3-4 मिनट का है, उसको वॉच कर दो। कम करना सपोर्ट लाइव में, लेकिन वॉच कर दो पहले वीडियो। प्रीति दीदी, लगा दो। आज शाम को लाइव आएंगे, आना। नमस्ते। राधे राधे बहन। संजना दीदी, स्वागत है आपका। राधे राधे दीदी। जय माता दी दीदी। और बताओ, कैसे हो दीदी? तीन मोबाइल ऑन है। मेरे वीडियो वॉच कर दो तीनों, पहले तीनों आईडी से मेरी वीडियो वॉच कर दो। प्रीति दीदी, आज हम आ नहीं पाए, 11:30 मेरी वाईफाई फिर बंद हो गई थी दीदी, इसलिए हम आ नहीं पाए आपकी लाइव में। ये मत सोचना कि रात या सुबह कर देती हैं तो नहीं आती हैं, इसलिए नहीं आए। ऐड आया है, ऐड। पूनम दीदी, स्वागत है आपका। सुमित भैया, पूनम दीदी, जो भी हो, स्वागत है। राधे राधे। हाँ दीदी, वॉच कर दो मेरी वीडियो, 10 मिनट, 20 मिनट हमें कम सपोर्ट करना, लेकिन वीडियो वॉच कर दो। सुमित, मेरी वीडियो वॉच कर दो, अभी डाले हैं। पूनम दीदी, लॉन्ग वीडियो है, उसको वॉच कर दो। जदुआ गहरा। तीनों आईडी इनकी लाइव से निकालेंगे, मैडम की प्रेम लगाएंगे। आधा घंटा ऐसे ही निकल गया आपका। कैसे, कैसे निकल गया दीदी? हाँ, हाँ, लाइव से के बात कर लेंगे। नहीं, लाइव में ही कर दो सुमित। हमें 10 मिनट, 15 मिनट कम सपोर्ट करना, लेकिन तीनों चारों आईडी जितनी भी लगाओ, क्या कहते हैं वो, लगा दो चारों आईडी। एकता तिवारी, स्वागत है दीदी, राधे राधे। और भाभी जी एकदम बढ़िया हैं। समझे नहीं अभी आपको, जाने नहीं, बता दो एक बार। जदुआ कहे डाला रे हरे बालमा, जदुआ कहे डाला। दीदी, ओ रतन दीदी, मेरी वीडियो वॉच कर दो, जाओ। रतन दीदी, वीडियो मेरी वॉच कर दो। सुमित, आप भी कर दो, हमें 10 मिनट कम सपोर्ट करना लाइव में। हम सबको कह रहे हैं, मेरी वीडियो वॉच कर दो। दो आईडी से लाइक कर दिया हूँ, दो आईडी से अभी कर रहा हूँ। वीडियो वॉच कर दो दोनों आईडी लगा के। रतन दीदी, आप भी वॉच कर दो मेरी वीडियो, हम आपको देखे हैं दोनों आईडी से अभी। और ओके दीदी। जदुआ केहरा रे, 2 दिन तबीयत ठीक नहीं था, इसीलिए लाइव नहीं आ पाए। कोई बात नहीं, लेकिन मेरी वीडियो वॉच कर दो, हम आएंगे। आप लाइव नहीं चलाए थे, इसलिए हम नहीं आए आपकी लाइव में। जदुआ केहरा। पूनम दीदी, आप लाइव नहीं चलाई थी ना, इसलिए हम नहीं आए। आप चलाओ, हम आएंगे, लेकिन मेरी वीडियो वॉच कर दो पहले। और ये कहाँ चली गई दीदी आसना? कौन सा नाम था? एकता तिवारी दीदी, आप कहाँ से हैं? खाना खाए? और क्या? नहीं, खाना नहीं खाए, आज मेरा व्रत है, सोमवार व्रत है, खाना नहीं खाए। हाँ, हाँ बहन, दूसरे वाले मोबाइल में वीडियो चालू है तुम्हारा। अच्छा, ठीक है दीदी। हमें आप 10 मिनट पहले चले जाना, लेकिन चारों आईडी से मेरा वीडियो वॉच कर देना और कमेंट, लाइक दोनों डाल देना, ठीक? सबको वीडियो देखने भेज दिया, सब आधे घंटे बाद आएंगे। कोई बात नहीं, मेरी वीडियो नहीं, ऐसी बात नहीं है दीदी। आधे घंटे की वीडियो डाले ही नहीं है तो आधा घंटा कहाँ से लगाएंगे? आधा घंटे की वीडियो थोड़ी है। 4 मिनट की वीडियो में आधा घंटा लगाएंगे? हम भी ऐसे करेंगे, हम 1 घंटा लगाएंगे, जिसकी लाइव में जाएंगे, कहेंगे जा रहे हैं वीडियो आपकी वॉच करने, 1 घंटा में आएंगे। एक जदुआ कहेड़ा लाइक, लाइव के बाद चारों मोबाइल में फिर से चालू करके कमेंट कर दूंगी पक्का। अरे भूल जाओगी, जब लाइव में हम कह रहे हैं, लाइव, हम लाइव में नहीं कह रहे हैं ना कि आप हमें उतना ही दो, हमें आधा घंटा कम दो, पक्का बहिनी। अरे यार, लाइव में हो तो याद है, नहीं भूल जाओगी। सपोर्ट के चक्कर में भूल जाते हैं लोग। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे। Thank you दीदी। का लिखू हो बहिनी? इस आईडी से भी। हाँ, ठीक है, प्रीति दीदी, बहुत बहुत धन्यवाद। अरे, तुम एक हफ्ता बाद आना। कहाँ पे? प्रीति दीदी, मेरा भी वॉच कर दो। रतन दीदी, आप मेरा भी वॉच कर दो, हम आपका वॉच किए हैं। प्रीति दीदी, बताना, हम आपकी वीडियो पे चले जाएंगे अगर डाली हो तो। मेरी भी वीडियो आई है, देख लेना। लेने सिस्टर, अभी देख लेते हैं प्रीति दीदी, अभी वॉच कर देते हैं। के मैडम के लाइव से निकाली तब मोबाइल। आज डाला है, हाँ, देख लेंगे अभी। रतन दीदी का तो वीडियो देखे दो आईडी से। ओके दीदी, मैं आपका कर दे रही हूँ। हाँ, देख लो, हम भी देखे। और वो हैप्पी आया था, उसको कर दिए, 4000 दिखाया, पता नहीं क्या है, हैप्पी भी कर दिए हैं। Thank you Poonam दीदी, दूसरी तीसरी आईडी से आने के लिए। रतन दीदी का भी देखा। 16 मिनट होइ गए लाइव चलाए। Thank you Poonam दीदी। हाँ, ठीक है। दोनों आईडी से वीडियो वॉच कर लिया है, दोनों आईडी से कमेंट कर दिया है। अभी दो आईडी से वीडियो वॉच कर दो, आईडी से कमेंट कर दूंगी फिर से। ठीक है, अब ऑन हूँ तीन मोबाइल से। ठीक है दीदी। ठीक है पूनम दीदी। बिंदु दीदी, स्वागत है आपका। राधे राधे, जय माता दी दीदी। अरे मुँह मत दिखाओ, हो सके। चारों आईडी से लाइक कमेंट कर दिया है। मुँह मत दिखाओ, मुँह ना दिखाऊं, मुँह ना दिखाऊं का दीदी? मत देखो। आज माँ मुँह देखे ला नाई बा। जानू दीदी। दीपक यादव भैया, स्वागत है आपका। राधे राधे भैया, नमस्ते। खुश रहो, मस्त रहो भैया, स्वस्थ रहो, माता रानी कृपा बनी रहे जहाँ भी रहो, भोले बाबा अपनी कृपा बनाए रखें। Thank you दीदी। अरे तुम्हें बहुत मार मार, अगर नखरा मार तो। अरे यार, गलत हो गया। क्या गलत हो गया? मत देखो, हम कहाँ दिखाए पड़े हैं? मुँह दिखाई दोगी तभी दिखाएंगे। जदुआ गहरा। दुर्गा दीदी, स्वागत है आपका। राधे राधे, जय माता दी। Thank you बिंदु दीदी। दिखाओ मुँह। अच्छा, मुँह दिखाए दी? सही में मिले मुँह दिखाई? मुँह दिखाई मिले दीदी? के दीदी, ऐड ले देख ले, मुँह दिखाई मिले। Thank you Durga दीदी। हाँ, अच्छा, तो द्या, मुँह दिखाई दे, आप दिखाई दे। अच्छा, मुँह घूंघट करे ही। चारों मोबाइल से वीडियो आपका वॉच कर लिया है। अच्छा, ये मुँह दिखाई आटे। ये वीणा वाली मैया वीणा बजाती। हे वीणा वाली मैया हो, तुम्हें वीणा, हे वीणा वाली मैया, तुम्हें वीणा बजावे के पड़ी। हे वीणा वाली मैया हो, तोहें वीणा अब की बजावे के पड़ी। आइल बाटे दीपक तोहरा दया बरसावे के पड़ी। बड़ा अच्छा बा भैया, thank you बहुत। हर हर महादेव। इंग्लिश बोलो ललिता बहन, 2 दिन हो गया आपका इंग्लिश सुने। इंग्लिश कितनी बार बोली मैं? सबसे आ गई हूँ बहन। अच्छा दीदी, thank you दीदी, thank you Durga दीदी। हे वीणा वाली मैया, तुहें वीणा अब बस नहीं है। 10 बार इंग्लिश बोलो, 10 बार इंग्लिश, 10 बार इंग्लिश, 10 बार इंग्लिश। ना सुनबू? मैं भी सबसे आ गई हूँ। हाँ, देख लिए दीदी आपका भी। जदुआ कह डाला रे हरे बलमा जदुआ। अरे भाई, तू गाना गाओ इंग्लिश रात बोल के। अच्छा, इंग्लिश में रतिया में बोल देबे, आपके लाइव में बोल देवा करब। आप बोलू तो हम लिख के बता देवा करब। बोल दे हे, गोदिया में लैला माई आपन सुगनवा हो, 9 महीना माई करलू जतनवा। हे गोदिया में लैला माई आपन सुगनवा हो। हमके दी तो बनते ना बा भैया, जौन लिख दे बाटे। हे गोदिया में लैला माई तू आपन हो सुगनवा हो, 9 महीना माई करलू जतनवा हो। हमके दी बनते ना बा भैया, जौन लिखल गाय देई। Thank you दीदी। ए ललिता बहन, अच्छे नाच के गाना। कौन वाला? जौन गाए? नाच के, नाचे ना आवत यार, नाचे नहीं आवत, का करी बताओ। सुमित मार झोंके पड़ा है, बोलत काहे नहीं, नहीं, 10 बार इंग्लिश बोलो सुमित। आए हो मेरी जिंदगी में तुम। दीपक भैया जौन लिखा हम गा ली, पता ना का लिखा था, हम इतना नाई जोड़ जाड़ के गावे। या तो एक बार केहू गाए रहा तो अच्छा। एक दिन लाइव बाबा हम रही तू रहा बस अरुणाचल, ई का बाटे? एक दिन लाइव बाबा हम रही तू रहा और अरुणाचल के रहा है। अच्छा, ये दीपक भैया गाना वाना लिखत हैं। वो कहे आवाज नहीं आवता। एक दिन लाइव चला, लाइव आओ, हम रहे, तुम रहो और नाचो। अच्छा, चला ठीक है, चला देखी आई जौनपुर के टीडी कॉलेज, चला देखे। हाँ, ई तो बन जाए। दीदी, गए तब आया, निकले तब आया। अच्छा, अच्छा दीदी, दोनों आया। चला देखी आई, ओ चला देखी आई, लालगंज के टीडी कॉलेज चला देखी आई। ओ चला देखी आई, लालगंज के टीडी कॉलेज चला देखी। रतन दीदी, आज हमरे में ऐड नहीं आवता है ना? ना? ऐड नहीं आवत है ना? मन करत है हमारी लाइविये फूट फाट जाए। चला देखी आई ए लता धारावाहिक नया अवतार। ई का बाटे? थोड़ा तो बतिये लग रहा था। ए धारावाहिक लता अवतार। ऐड नहीं, धारावाहिक आवत है कि ऐड आवत है? का आवत है? ललिता बहन, हमारी सास चना का साग बहुत खाती हैं। हमहू का बहुत अच्छा लागत, का करी दीदी, हमरे सासो खाए, हम खाई, हमरे साहेब का अच्छा लागे, खरीद खरीद ले आवत ही लालगंज से। ओका धोई के रखी थी रात के, सुबह फिर से ओका मतलब छोटा छोटा तोड़ी थी, तब खात ही। बहुत बड़ा बड़ा रहत, इतना बड़ा बड़ा रहत, जैसे हंसिया उसिया से काटे रहा। गोरी गोरी बहिया में हरी हरी चूड़िया हो, गोरी गोरी बहिया में हरी हरी चूड़िया, अरे। ही खुश रहे। एक बार आई आपके लाइव में हमका गाय के सुनावा तब भैया। अच्छा आवत बा तीसरे वाले मोबाइल में। क्या करूं, डिब्बे में रख लो। हे खुश रहे ललिता तोहरे गोदी के सुगनवा हो। प्यार बरसावे बहिनी तोहरो सजनवा हो, बहुत दुष्ट है, बहुत लड़त ही, लड़ाई के लिख दे, लड़ाई का। जो ऐड रिक्शा वाले की जेब में भरा था, वह क्या करना है? अरे, तो उनके मेहरारू खुश होइ गई होइहैं वो दिन। कहे होइहैं, कहाँ से मिल के, मतलब, कहे होइहैं, कौने जिला वाले से मिला रहा है, जौन इतना अच्छा गिफ्ट पाया और हमका लाए के देहा। तो बताए होइहैं, प्रयागराज और प्रतापगढ़ दोनों जिला इकट्ठा भरा है ना। प्रतापगढ़, प्रतापगढ़ जिला हमारा है, प्रतापगढ़। अबे सीमा दीदी लाइव में चलावत है, thank you Durga दीदी। एक आईडी लगाई हो दीदी कि दो? हमार भदोही जिला हवे ललिता बहन। अच्छा बहिनी, बहिनी ऐड आइगा, बड़ी खुशी के बात, एक ठोरे में, दो ठोरे में भी नहीं आओ। दो आईडी लगी है अभी, ठीक है दीदी। अच्छा हाँ, आर्यन वाली लगी है। जय श्री कृष्णा। हाँ, देख लिए दीदी, सेजल वाली और आर्यन वाली। मैं सोचे एक लगाई हो दीदी। रख दो दीदी, हम तो सुबह कमेंटे नाई करे आज आपके, मैं भूल गई थी कमरे में मोबाइल लगाए के, चार्जिंग पर लगा के। गोरे गोरे हाथवा में काली रंग पटिया हो, गोरे गोरे हाथवा में काली रंग, आयर बाही, हे बाही, नहीं, गोरे गोरे हाथवा में काली रंग पटिया हे बहिनिया हो, सुंदर लागे तोहरे माथे के टिकुलिया हे बहिनिया हो, सुंदर लागे तोहरे माथे के टिकुलिया हो, हे बहिनिया। बारे गाई हथवा पट्टी देख के कहि देहा का भैया? Thank you भैया, आपके ऊपर। हाँ, देख ले, हथवा में जौन पहने ही ऊपर बनाए देहा ना। हथवा में लाल रंग पहटिया। दीदी, आप कैसी हो? ठीक हो? एकदम बढ़िया है दीदी। आप कहाँ चले गए थे? एक कमेंट करके कहाँ चले गए थे? मेरा काम ही है बनाना। अच्छा भैया, अच्छी बात है, भगवान करें आप। एकदम बढ़िया है दीदी, आशीर्वाद है आप सबका। Thank you Durga दीदी। दूसरी आईडी भी लगा दी का दीदी? Thank you शिखा दीदी। ललिता बहन वीडियो देखने जा रहे हैं, आए हैं, आए कि नहीं? जा देखियो, जा देखियो, जा देखियो। ललिता बहन, आप इंग्लिश में गाना बहुत अच्छा गाते हो। मैं इंग्लिश ही बोलबे करी थी, कहाँ फिर बोल दी इंग्लिश, इंग्लिश। और बताओ दीदी। अरे यार, वो दीदी कहाँ चली गई? तो बोलो दे, तो कमेंट कहाँ चला जाता है यार? संजना दीदी, और बताओ कैसे हो? बड़ी छोटी डीपी लगा, थोड़ा बड़ा। अंजलि, आपका गाना हुआ कि नहीं अभी खाना? अरे यार, अंजलि, आपका खाना, अंजलि कौन है इसमें? 15 दिन हो गया आपको वीडियो डाले दीदी, लाइव भी नहीं आती हो, एक लाइव डाली हो बस। संजना दीदी, बहुत दिन हो गया। बस आईडी खाली होने वाली है। ओके दीदी, जब खाली हो तब लगाना। अंजलि किसको कह रही हो दीदी? ललिता बहन, इंग्लिश में एक बार एक पोएम सुना दो। आउब लेबी हम तो। लाली लाल, हे लाली रंग सड़िया पहिने हमरो ललिता बहिनिया हो, कि सुंदर बाटी ना। दीदी, बहन से सपोर्ट करवाइए, हम भी करेंगे दीदी। सबके चैनल पे चले जाओ आप, सबका इसमें मोनो है दीदी चैनल। पूनम दीदी के चैनल से जुड़ जाओ, पूनम दीदी और आप एक दूसरे के चैनल से जुड़ जाओ, रिटर्न मिल जाएगा। संजना दीदी, आप भी जुड़ जाओ, आप जुड़ जाया करें। लाली लाली, हे लाली रंग सड़िया पहिने हमरो ललिता बहिनी, लाली रंग सड़िया पहिने हमरो ललिता बहिनी हो, कि सुंदर लागे ना। भाई सुंदर नहीं, अच्छा सुंदर लागे। Johnny, Johnny, yes papa. हमका इंग्लिश नहीं आवत। पहले ही पोएम बहुत सुनी जात रही ना, है ना? लेकिन हम पढ़े नहीं ना, सुनत रहे। दीदी हमारे सपोर्ट और बहनों से करवाइए। के रतन दीदी, thank you. Arrow के दीदी, पागल हो, पगलाए जाई थी भैया हम। एरो के पागल तो नहीं आई, हो जाई थी छछंदर, या। हाँ, देखत ही है, लाइव के चक्कर में आँख चली जाए वहुआ प्रतापगढ़। लाली लाली साड़ी, हे भगवान, ऐसा कविता सुना के भाग गया। भले भाग जाए, बाजू वाले भाग के चला गए हुआ ऑटो वाले के पास, जौन ऑटो वाला है। एडो के दीदी। काहे बाय बाय करत हो भैया? ऐड आ रहा है दीदी, हमारे में तो सादा चलती हो तब भी आता है और यह वाला चलाती हो तब भी आता है। अच्छा, अच्छा दीदी, उसमें तो सबसे अच्छा रहता है वही वाला ना, उसमें वॉचिंग भी अच्छी रहती है और जितने लोग हैं, मतलब जिसकी लाइव में जाते हैं, ऐड आता है, बस वो जान जाए कैसे ऐड लगाया जाए। ऐड बराबर आ रहा है। दीदी, अभी दोनों आईडी में ऐड आ रहा है। ठीक है दीदी, ऑटो वाले के मेहरारू डंडा से मारेगी, काहे बरे? मरीज आया है, दवा देना है, दे दो भैया, दे दो भैया, दे दो, दे दो। आ जाया करो 10-5 मिनट के लिए, लाइक कमेंट कर दिया करो, लाइक कर देना, ठीक भैया। गोरी गोरी गोरी। एक मा आवत है, एक अबे उनके में लगा, एक और में, दोनों में नहीं आवत है हमरे ऐड यार, दुइ में नहीं आवत है, एक में आवत है। संजना दीदी, आप सबके चैनल से जुड़ जाया करो दीदी। नेट आया है, नेट देख रहे हैं, नेट आवा है, रख ल्या। भगवान के मंदिरिया में एक ही नेट देखे गिरा बाटा, वही में कस दहु लइके। ठीक। ओके, thank you रतन दीदी, शिखा दीदी, पूनम दीदी, दुर्गा दीदी, प्रीति दीदी, पूनम दीदी, बिंदु दीदी, कितनी सारी आईडी लगी है, सोचा। या कूदा था। इंग्लिश, किसके मंदिर का नाटक गिरा है? आपके जो नेट आवत है ना, ओका अपने हुई मंदिरिया में लगा दे, कस दे। राधे राधे दीदी, आर्या दीदी, स्वागत है आपका। राधे राधे प्रकाश भैया, राधे राधे, स्वागत है, जय माता दी। ओके, ऐड लिखने जा रही थी, नेट लिख दिया, तो जो नेट लिखे बाटू ना, ओका वही में कस दू, हम दिखउबे। जहाँ सुमित खड़ा होके पूजवा करता है ना, वहीं गिरा, हम देखे कि। ओके, काम कर रहे हैं, मोबाइल ऑन रहेगा। हाँ, ठीक है भैया, ठीक बा। Thank you Poonam दीदी। ऑन कर दो प्रकाश भैया आप। अरे दीदी, बाय बाय बोल दहू। अबे रतन दीदी के चलत बाटे, हमहू 3 बजे बाय बोल देब। हर हर महादेव दीदी। Thank you सुधा दीदी, thank you Poonam दीदी। हर हर महादेव। नहीं भाई, हमारे मंदिर में नेट नहीं है। आहे नेट, हम देखे ही, नट आहे नट। हम भी इनकमी देई है, देई। हम भी इनकमी देई। हम जा रहे हैं थोड़ा छत पे दीदी। भी वो नहीं चलाओगी लाइव क्या यूट्यूब पे, फेसबुक पे नहीं चलाओगी? फेसबुक पे। मोबाइल नीचे रखा है, हम जा रहे हैं थोड़ा छत पर धूप देखने। ठीक है दीदी, जाओ। और लाइव नहीं चलाओगी क्या फेसबुक पे, या बंद कर दी हो? किसी दिन हमें भी ऐड करना अपने लाइव में, हम आएंगे 2 बजे लाइव। संडे को तो लाइव नहीं चलाएंगे, संडे को चलाना दीदी फेसबुक पे, रतन दीदी, तो हमें भी ऐड करना। हम कल एक लोग की लाइव में गए थे, वो हम भी ऑन कर दूं, कही दिया दीदी। लाइक डन, thank you. हाँ, कर दो। Thank you. अरे दीदी, कैसे ऐड करते हैं, आपको पता है दीदी? अरे दीदी, ओ रतन दीदी। मैं जा रही हूँ छत पर धूप सेकने। बाय बाय हम तो बोलने जा रहे हैं दीदी, अपने में अब लगाएंगे। तो गाना सुनाओ, कौन सा, कौन सा सुनाऊं? कौन सा सुनाऊं बताओ? नाच गीत सुनाऊं? Like done. राज भैया, स्वागत है आपका। राधे राधे, जय माता दी। कई बजे बंद करे भैया कल लाइव आपन? छठ का, छठ के गाना डाले तो रहे हो, सुने हो तू ही में, याद तो नहीं ना छठ मैया गनवा। चंदा उगेला चटकारी रे ललनवा। Thank you राज भैया। हंस हंस के कहली गुजरिया, बलम छपवा दा चुनरी। सुहाग गीत। हंस हंस के कहली गुजरिया, बलम छपवा दा चुनरिया। हंस हंस के कहली गुजरिया, बलम। सुहाग गीत, हल्दी गीत सुना दी। Thank you. अरे, इनके में तो निकलबे नहीं, रुक जा, निकाल ली तो अपने में लगा ली तो। बाय बाय दीदी, कह दी बाय बाय इनसे, ले, बस अपने में लगा दी तो। ठीक है, ऑन हो जाओ भैया, ऑन कर दो बाबू। एक अच्छा सा सुहाग गीत सुना दो ललिता बहन। अच्छा, सुहाग गीत। Thank you रतन दीदी। पंडित जी इतना बिचारा, बलम कब अइहैं दोबारा। पंडित जी इतना बिचारा, बलम कब अइहैं दोबारा, अइहैं दोबारा हो अइहैं दोबारा, अइहैं दोबारा हो अइहैं दोबारा। Thank you Poonam दीदी, thank you रतन दीदी, शिखा दीदी, आर्या दीदी। मुझे रतन ने बोला, ये बोला। हर हर महादेव, thank you. जाओ धूप ले लो दीदी। हथिया सजावै रामा, घोड़वा सजावै हो, हथिया सजावै रामा, घोड़वा सजावै, अरे साजी चले हैं ससुरारी। हाँ, सीताराम से भजो अरे साजी चले हैं ससुरारी। हाँ। इंद्रभान, स्वागत है भैया, राधे राधे इंद्रभान भैया, राधे राधे। सुधा दीदी, बाय बाय। बाय बाय दीदी, राधे राधे। सुहाग गीत सुनाओ यार, आवत नहीं ना, याद तो अभी नहीं ना। चारु ओर चार खंभा बाबा मोर गड़ाए हो, चारु ओर चार खंभा बाबा मोर गड़ाए हो, घूमत घूमत बेटी, घूमत घूमत बेटी आजी कोरा जाई हो, घूमत घूमत बेटी आजी कोरा जाई हो। जेतना कमाने बाबा सब है हमारे हो, जेतना कमाने बाबा सब है हमारे हो, जेतना कमाने बाबा सब है तोहारे हो, जेतना कमाने बाबा सब है तोहारे हो। चुटकी भै सेंदुरा नातिन होई गयू पराई हो, चुटकी भै सेंदुरा नातिन होई गयू पराई। सिस्टर, मेरी लाइव में भी आना सभी लोग, 9 रात में, 9 रात में। अच्छा भैया, देखते हैं कितनी जल्दी लाइव चलाने लगे। अभी कितना सब्सक्राइबर है? 81। राधे राधे। आएंगे भैया, 9 किसकी लाइव रहती है भैया, देखें पहले तो। 9 हम अपनी लाइव खुद ही चालू करते हैं, लेकिन चलो एक लगा देंगे, एक प्रकाश भैया की लाइव में लगाएंगे, एक आप में। चारि ओर चार खंभा चाचा मोर गड़ाए हो। 9 आपकी खुद की लाइव रहती है? हाँ, रहती है, लेकिन चार मोबाइल है मैडम जी मेरे पास, एक मोबाइल से चले जाएंगे ना। हमार लाइव 5 शाम को चलती है, कृपया सभी लोग मत आइए, एक ही लोग आना, ललिता तुम आना और कोई मत आना। ठीक बा, हम आउब और क्यों न जाए, हम आउब हम। सीमा दीदी, स्वागत है आपका, राधे राधे, जय माता दी। हम आउब वो भैया, अपने आईडी ज्वाइन कर लिए आउब। इंद्रेश भैया, 9 बजे नहीं हमार लाइव रहत है, 32 बजे रहत है। ऊंचे नीचे जोंधरी बोउबे छोटी ननदी, ऊंचे खाले जोंधरी बोउबे छोटी ननदी हो, बीचवा में बोउबे चौराई। हे, उल्टा मत पढ़ो, मैं ऐसा नहीं लिखी, ऐसे ही तो लिखी हो, ऐसे ही लिखी हो। हम सही पढ़ते हैं, उल्टा नहीं पढ़ते हैं, सही लिख रहे हैं, एकदम सही पढ़े हैं। राधे राधे भैया, राधे राधे इंद्रेश भैया। नहीं, इंद्रभान, इंद्रभान हो। इतना सीधा कैसे पढ़ लेती हो? हमारी हिंदी बहुत तेज है, बहुत तेज। दीदी जी नमस्कार, बताइए कैसी हैं? एकदम बढ़िया है रेनू दीदी, आप बताओ कैसे हो? आपका लाइव मैं कर दी हूँ, thank you दीदी लाइक करने के लिए। और बताओ कैसे हो? सीमा दीदी, कत्ते बजे से कत्ते बजे तक रहत हो बहिनी? ललिता भाभी, मैं आपका गाना सुनकर आया। अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद प्रकाश भैया, बहुत बहुत धन्यवाद। इंद्रभान भैया, राधे राधे। इंद्रभान भैया के चैनल से जुड़ जाओ। चलो सुना, सुहाग गीत सुनो चलो। तीन पहर सीता बेनिया डोलावै हो, तीन पहर के तो बियाह गावतिया। दीदी जी, आप हमारे लाइव में नहीं आती हैं। आए तो थे कल, कल तो थे हम। एड ओके दीदी, एड ओके, thank you Durga दीदी। ठीक, मैं ठीक हूँ, बढ़िया ही रहना चाहिए। तीन पहर सीता बेनिया डोलावै, अरे बेनिया डोला। सुहाग गीत नाजो का सुहाग वाला, नाजो वाला तो हम, नाजो वाला एक ही जानत रहे यार, लेकिन अभी यादे नहीं हमको नाजो का। आज हमको भी ज्वाइन करवाइए दीदी। सभी लोग रेनू दीदी के भी चैनल से जुड़ जाइए, सबको रिटर्न मिल जाएगा, या आपको दे दूं ब्लू, जुड़ जाओ दीदी। तीन पहर सीता बेनिया डोलावै, अरे बेनिया डोलावै, अरे तीन पहर सीता बेनिया डोलावै, अरे एक पहर गई सो। राधे राधे भैया, राधे। सब लोग रेनू दीदी के आईडी से जुड़ जाओ। ओ, इंद्रभान भैया, आपको ब्लू दे दूं, सबके चैनल से जुड़ जाओ। जितने नए चैनल हैं, सबके चैनल से जुड़ जाओ, सबको रिटर्न मिल जाएगा। आपका लाइव नहीं मिला था। अच्छा, लाइव, मेरा लाइव नहीं मिला था, मेरी लाइव नहीं मिली थी कि लाइक नहीं मिला था? हम लाइक नहीं किए थे? किए तो थे। अरे राम चले हैं रिसियाई रे ललन। दीदी, दो आईडी ऑन छोड़ दिया है, दो आईडी से बीच बीच में कमेंट कर रहे हैं। एकदम ऑन कर दे दीदी, हम कमेंट का नहीं परेशान रही, ऑन करके रख दे। हाँ सिस्टर, दे दो। नाजो का सुहाग, नाजो वाला नहीं आवता है यार, नाजो का सुहाग वाला याद करो जल्दी से बहन। नाजो वाला आज आप हमका सुनाओ, तो हम याद करबे। ते घरवा से निकली है भाभी हो कवन देई, जो हम होबे अपने। सोहर सुन ले, सोहर सुनाई, गदेला भा है ना उनके, सुन ले सोहर। ई ऊंची ऊंची बखरी सब आधा आधा गाय के छोड़ दे हैं, हम पूरा सुनाई दी। ऊंची ऊंची, नहीं, ऊंची ऊंची बखरी ससुर जी के तब्बो न बयार बहै। इका पूरा सुनाई दी कहा, सब आधा आधा गनवा गाय डाए हैं। ऊंची ऊंची बखरी, ऊंची ऊंची बखरी ससुर तबो न बयार बहै। ऊंची ऊंची, ये सब एक ही राग पकड़ के जाओगी तो कैसे चलेगा? ऊंची ऊंची बखरी, का हुआ यार, नहीं आवता, बैटरी फुल। ऊंची ऊंची बखरी ससुर जी के तबो ना बयार बहै, तबो ना बयार बहै हो। ये ललिता बहन कहाँ चली गई? यहीं, यहीं हो। ऊंची ऊंची बखरी ससुर जी के तबो ना बयार बहै, तबो ना बयार बहै हो। ए राजा धीरे धीरे बेनिया डोलावा, गरमा मोरे लागे गरम। रेनू जी, रिटर्न कर देना सुबह। रेनू दीदी, सुबह रिटर्न करना इनका, इंद्रभान भैया का। हे राजा धीरे धीरे बेनिया डोलावा, गरम मोरे लागै, गरम मोरे लागै हो। अंगना मा सोवै हमरी मैया, वो सरवा बहिनिया, वो सरवा बहिनिया हो। हो रानी चुरुर चुरुर बिनिया डोले सरामा मोरे, लागै सरामा मोरे लागई हो। बोलिया तो बोल्या हमरे राजा बोलायु नाही, जान्या बोलायु नाही, जान्या हो। ओ राजा जब तोहरे लागै सरमिया गवन काहे लाया, गवन काहे लाया हो। ओ राजा जब तोहरे लागै सरमिया गवन काहे लाया, गवन काहे लाया हो। जब हम होबै अपने मैया बेटी औरो बपैया बेटी औरो बपैया बेटी हो। राजा दस पाँच लड़िका होवै, काहू नाही देबै, काहू नाही देबै हो। ओ पिया दस पाँच लड़िका होवै, काहू नाही देबै, काहू नाही देबै हो। जौ हम होबै अपने मैया बेटा औरो बपैया बेटा औरो बपैया बेटा हो। धना सेजिया पर अग नाही धरबै ललना कैसे होइहैं होरिला कैसे होइहैं हो। सब इतना ही गावत ही ना, लेकिन एके अगवा है गनवा, सब इतने से बंद कइ देथिन। फिर काव कहत यहाँ रानी उनके, जौ हम होबै अपने मैया बेटी औरो बपैया बेटी औरो बपैया बेटी हो। राजा चली जाबै अपने नैहरवा लौट नाही औबै, लौट नाही औबै हो। राजा चली जाबै अपने नैहरवा लौट नाही औबै, लौट नाही औबै हो। जौ हम होबै अपने मैया बेटा औरो बपैया बेटा औरो बपैया बेटा हो। हो धना लई औबै आपन सरहजिया तोहाई नाही पुछबै, तोहाई नाही पुछबै हो। हो धना लई औबै आपन सरहजिया तोहाई नाही पुछबै, तोहाई नाही पुछबै हो। हाथे लगउबै मेहंदिया तो पाँव में महावर, तो पाँव में महावरे हो। हो राजा धीरे धीरे चूड़ी खनकउबै अपुनै चला औब्या, अपुनै चला औब्या हो। ओ सैया धीरे धीरे चूड़ी खनकउबै अपुनै चला औब्या, अपुनै चला औब्या हो। ओ सैया धीरे धीरे पायल बजउबै अपुनै चला औब्या, अपुनै चला औब्या हो। आप ब्लू दे दीजिए दीदी जी, ओके दे रहे हैं ब्लू आपको। का लिखे हैं दीदी, अनीता दीदी, मैं एडवांस करते रहूंगी, मैं भजन में बैठी हूँ, कमेंट नहीं कर पाऊंगी, ऑन हूँ। ठीक बा दीदी, एडवांस कर लो बस। और सब ये वाला सोहरवा आधा आधा गाय डाले हैं, कुलदीप भैया जौन गाए हैं, वो आधा सोहरवा गाय दे हैं बस। जो हम होबे मैया बेटा अपने बपैया बेटा, सेजिया पर अग नाई धरबे, होरिला कैसे होइहैं, होई बस। अरे, और अगुआ त तीन कड़िवा का निकाय छोड़ देती, तीने कड़िवा त गाए हैं ना सब। यही जितना गाना हम सुने, जे जे डाले हैं, सब तीने कड़ी। Thank you सुमन दीदी। चंदा छुपिहा ना आज गगनमा में। हमको गए रहे तीन कड़ी हमा छोड़ गए। हमको गए रहे तीन कड़ी हमा छोड़ गए। सब तीन कड़ी छोड़े हैं, एक ये तीने कड़ी बस गाए दे हैं बस। क्योंकि जितना गाना हम सुने सबका तीने कड़ी रही। जूड़ी, जूड़ी, जूड़ी चढ़ गया। सीमा दीदी की जूड़ी चढ़ी बा। Thank you Reena दीदी, रेनू दीदी। सीमा दीदी, रेनू दीदी एक दूसरे के चैनल से जुड़ जाओ। हम भी गाए थे तीन कड़ी, हम भी छोड़ दिए थे। हाँ, हम जितने लोग को देखे हैं सोहरी वाला, तीन ही कड़ी गाए हैं सब, लेकिन इसमें है पूरा यहाँ, मतलब तीन कड़ी और है ना। पूरा सोहर क्यों नहीं गाए इसे? लेकिन माई दादी हरन का अउर आवत रहा पहिले के, तोन बताए दिहीं। Thank you भैया, राज भैया, thank you. Thank you राज भैया, दूसरी आईडी से भी आने के लिए। राधे राधे दीदी, ऐड आ रहा है। Thank you रतन दीदी, thank you Poonam दीदी। दूसरी आईडी से भी आने के लिए। राधे राधे दीदी, ऐड आ रहा है। तीन पहर सीता बेनिया डोलावै, अरे बेनिया डोलावै, अरे एक पहर गई सोई रे लालनवा। तो बहन क्या हुआ, आंसू पोंछ रही हो? का करी, इतना ऐड आवत है, काहे में रखी? अरे तीन पहर, एमन यार पता ना का हो जात हमरे। तीन पहर सीता बेनिया डोलावै, अरे बेनिया डोलावै, अरे एक पहर गई सोई रे लालनवा, अरे एक पहर गई सोई रे लालनवा, अरे हथवा के बिनिया हाथ से गिर गइली, हाथ से गिर गइली। ललिता बहन, तीसरी वाली मोबाइल में ऐड आ रहा है, रख ला डिब्बा में, डिब्बा में। ललिता बहन, आप भी चश्मा लगा लो। हम चश्मा रखे ही दीदी, लगाइत नाहीं बस। कहाँ रख दीन यार, पता ना कहाँ धर, पता नहीं यार, ही धरे रहे, फेंक उठा हुए, कहूँ ना कहूँ रख उठा था। चश्मा जरूरी है ना, लगा ली बड़को वाला का आज हम। बड़को चश्मा लगावत है, रुका नहीं दिखावत है। देखिए अपन वाला। अरे हाथ के बिनिया। जय श्री राम। बहुत दर्द होई गवा यार। अरे रामा चले हैं ऋषि। ऑनलाइन मिला गजब रहा। ललिता बहन, आपका आवाज आ रहा है। तो नामे बंद कर दी, बंद कर दी यार, गोड़े में लाग बहुत तेज। अरे तीन पर चश्मा लग गवा भैया, ललिता के चश्मा लग गा। नहीं, नहीं, बंद मत करो। अच्छा, ना बंद करी, हम तो कहीं बंद कर दिए। का भा दीदी, चश्मा लगवाए यार, लेकिन हमका ही अच्छा नहीं लगता। अरे वाह, चश्मे में तो बहुत अच्छी लग रही हो। अरे यार, गजब, बकवास वाला चश्मा, हूँ अच्छी लागत है। हियाँ लगावे के चाही चश्मा ना। चश्मा हमका नीक लागत हमरे मिश्रा जी वाला ही, बाकी सब बकवास। बाकी हम काला काला चश्मा लगवाउब, काला। सही में चश्मा तुम्हारा बहुत अच्छा लग रहा है। अरे यार गजब। मैडम जी स्वागत है आपका, राधे राधे, जय माता दी, हर हर महादेव। गजब गजब, घोर झूठी तारीफ। देखा, लगाए लिहे आप कहू तो हम कहे लावा लगा ली, बड़े होई के कहती हत कहा मान लेई। जानू दीदी, आप तो कहू माने। Thank you Arya दी, thank you सुमन दीदी, सीमा दीदी, पूनम दीदी, शिखा दीदी। गूगल लगा लो, गूगल कौन लगा ली? रुक जाओ, पहले सब आईडी लगा दें। हम जात ही, हम जात ही, या उठ गए, जात ही, सब आईडी लगाऊ। जा रही हूँ दीदी मटर छीलने धूप में बैठ के, बीच बीच में बाहर कमेंट कर दूंगी। आप जाओ छील लो दीदी। कहाँ चली गई गूगल लगाने वाला? गूगल का आवत रहे, चश्मा लगावत ही, रुका देखा। हे हैंडसम, ये देख, ये हमारा चश्मा सही से इतना बड़ा बढ़िया रहत है ना कि वहां से रही हो दीदी, बिना मटर छीले तो काम ही नहीं चलेगा हम लोग का। बिल्कुल छील ले दीदी, कहा तो ही धूप में लगाए के छील ले। अरे वो कहा तो ही लगाए के, चश्मा लगाए के छील ले। देखा अब, अरे भाई अब तो बहुत अच्छे लग रहे। या, देखा इंग्लिश। आज हम वीडियो बनाउब चश्मा लगाए के। देखो, बाय बाय शिखा दीदी। कै बजे आऊ दीदी? चारों आईडी से 4 घंटा दिए थे शिखा दीदी, 2 घंटा शाम को दे देना। 1 घंटा लाइव चलाए हैं, 1 घंटा मतलब चारों आईडी लगाए रहू का दीदी? देख ले भैया, चारों आईडी लगाए हुई है मैडम, तो होइन ग होए शिखा दीदी के एक दो। हाँ भैया, चलो ठीक है, like done, thank you madam ji. तो चल, जो बाय बाय दीदी। देखो, एक हियाँ लगावा, हियाँ लगावा। बाय बाय दीदी। आर्या दीदी, कर लो काम। दो ही आईडी तो दिख रही है रतन दीदी की। रतन दीदी, आप कितनी आईडी लगाई थी? अब एक गाना इंग्लिश में सुना दो और इंग्लिश में बात करो गूगल लगा के। कुछ ना बताओ, ना बताओ, बस एक गाना, एको गाना ना सुनाओ। असल में दीदी, बाहर अगर बैठी हूँ ना धूप में, तो दो चार लोग वहाँ बैठ जाते हैं, इसीलिए जिसकी लाइव में आईडी लगा रहती हूँ, मैं भूल जाती हूँ कमेंट करने का। हमरे में कौनो टेंशन न ले, अगर आप जाए बाहर बैठ लें, धूप ले लें, बैठ जाए। हम खुदे यार, जैसे बाहर और वैसे मुश्किल भा बाटे बाहर बैठब, लेकिन जब बैठी थी तो का कहते हैं ना, केहू ना केहू बैठा रहत, फिर उठ के आवे में अच्छा नहीं लागत है। सारा दिन मोबाइलिया में लगी रहत है, बड़ी कमेंट वाली, लाइव वाली भय रहत है ना, अच्छा नहीं लगता है। तो आप हमरे लाइव में, हम अबहीं बंद कर देब आधा घंटा में, 4 बजे बंद कर देब हम। ललिता बहन, मैं जाऊँ मटर छीलने। जा आलू छीले, कटहर। अरे दीदी के छीले दे, अपना कटहर छील ले। कटहर छील ले, कटहर। हाँ दीदी, आपकी लाइव में तो मुझे टेंशन नहीं रहता है, जब भी आईडी लगा देती हूँ, कमेंट करूँ चाहे ना करूँ, लेकिन टेंशन नहीं रहता। हम सबको कहते हैं दीदी, क्योंकि हम भी नहीं कर पाते हैं कमेंट, इसलिए कहते हैं सब लोग ऑन कर दो, कमेंट ना करो, बीच बीच में 10-20 मिनट जब टाइम पाओ कर दो बस। ललिता बहन, कटहल कैसा होता है? गोल गोल। कटहर गोल गोल होत है, नहीं जानतू का? जैसे आलू होत है, उस तरह कटहरो होत है। कटहर नहीं जानतू। बातचीत हुई हमसे संदीप भाई से बहुत देर तक, फिर तब से आने लगी, हमें बहन कहत रहन थी, कहे कि बहिनी कैसे हो, बहन कैसे हो, हम बोली भैया ठीक है। तब से बस यही बहन वाला। हाँ, मैंने सबको एक बहन के रूप में देखा है और आगे भी बहन ही बोलता हूँ सबको। हाँ, ये बात सही है भैया, आपने जो भी बात कहे हो मेरे भाई, इसमें सही तरीका से आपने कहा है। अरे गोल होता है, अब जान जा। ललता आई गई हो। का हो ललता बहिनी, काहे हंसत हो हमें देख के रानी? देख, इनके बतिया सुना। जौन हम कहे हैं, अरे हमको मालूम था, हमको मालूम था। क्या मालूम था कि ललता देखा यही है, ललता देखा यही है भैया के, कहाँ गए हैं भैया? अरे वाह, क्या बात है। हमको मालूम था कि ललता दीदी यही है, देखा है। हाँ, मालूम था कि हम देखने नहीं आए हैं, हम आपका गाना सुनने आए हैं दीदी। ललता दीदी यही है, देखा है। वाह ललता बहनी, दूसरे आईडी से लाइक कर किसी से बात कर रही हो क्या ललिता बहन? नहीं, लाइव माही दीदी, लाइव है, देखत है। कोनो बात ना है, दूसरे से कह दो। और ललता बच्ची लाइव डन। नहीं, नहीं, कहत यही नहीं, नहीं, देख ला, हम देखने नहीं आए थे, हम आपका गाना सुनने आए थे दीदी। अरे गाना ना गावत रहे यार आज। आज तो हम गनवे ना गाए, आज तो गावत रहे राजा फतेहपुर छाए, सो किए की है दीदी। हाँ, सो किया बता। ललता बहिनी के ना सो की, इतना मिला। पता ना कैसे ना हुआ ना नलका देव निशानी मा। राजा फतेहपुर छाए, रुपया जेतना देव सरकार ओके होई ना देव बेकार, लेबे मारुति और कार खड़ी करब दलानी। भैया हमरे गाना का लिखे हैं, सुना। अब की खड़ी जे होबे सैया जी प्रधानी मा, नलका लेब निशानी मा ना। खड़ी करब दलानी। अब की खड़ी जे होबे सैया जी प्रधानी में, नलका देब निशानी में ना। रुपया जितना देई सरकार, ओहके होई न देब बेकार। रुपया जितना देई सरकार, ओहके होई न देब बेकार। अरे लेबे मार तू जितना दे देब नहीं। रुपया जितना दे सरकार, ओके होई न देब बेकार। लई लेबै मारुति औ कार, खड़ी करब दलानी मा। गाओ, गाओ ढंग से पूरा गीत। विक्की। अबकी जीत के ट्रैक्टर लइ लेबै प्रधानी में। प्रधानी में, लेब निशानी में। ओके होई न देब बेकार, रुपया जितना दे सरकार, ओके होई न देब बेकार। मारुति और कार खड़ी करब दलहनी में। अरे लइ लेबै हम मौत। दो आईडी से हो गया ललिता बहन, दो आईडी ऑन। वेरी गुड सॉन्ग भाभी जी। कुलदीप मौर्य भैया, स्वागत है आपका। राधे राधे, जय माता दी। Thank you भैया। आज व्हाट्सएप पर भेज दूंगा लिख कर, नए ढंग से सहित सही। क्यों शांत हो गई? शांत हो ललिता बहन। कहाँ शांत है दीदी? सुन, बोल तो रहे हैं कि अबकी जीत के ट्रैक्टर लइ लेबै प्रधानी मा, खड़ी करब दलानी मा ना। राधे कृष्णा, राधे कृष्णा भैया। बोलते रहो, बोलते रहो, बोलते रहो, बोलते चलो, बोलते चलो। बोलते रहो, बोलते रहो। गर्मी पड़त है, लेकिन रंगबाज बनने की कोशिश मत करना, मुझसे इसका भी ध्यान रखना होगा। इंग्लिश बोलो, हिंदी बोलो, मराठी बोलो, बोलते रहो, बोलते रहो, बोलते रहो। केम छे? Thank you भैया। आवाज तो जरूर से लगती है आपकी भाभी जी सॉन्ग सुनाने में। तेज बोलबे करित भैया, तेज बोलबे करित हम। Thank you दीदी। बक, कुछ न बोलब तोसे। अपने में लगा ली कुछ आइडिया आवे कहो। और बताओ कुलदीप भैया। चाप के रील बनाइब हो, हाँफ के मर जाहे पटीदरऊ, चाप के रील बन। Thank you दीदी, thank you. माई के बिना अन्हियार हो, नैहर नीको ना लागे, माई के बिना अनियार हो। नैहर मन नाही लागे, माई के बिना अनियार हो। नैहर मन नाही लागे, ससुरे से अउते माई भरती अकवरिया। ससुरे से अउते माई भरती अकवरिया। Like done, thank you madam जी। कितनी टाइम अबे और है? 20 मिनट और चलाओ अबे। ससुरे से अउते माई भरती अकवरिया, ससुरे से अउते माई भरती। ललिता बहन, मेरा चार आईडी से हो गया, टोपी खोल कर देख लो। अच्छा, टोपी खोल के देखे के परे दीदी। टोपी खोली कि स्वेटर? अब क्या किया जाएगा मैडम? तीनों आईडी लगा दिए हैं, दो आईडी यहाँ कर जा रहे हैं, एक आईडी हम बाहर कर जा रहे हैं। ठीक बा, 10-20 मिनट और चलाओ बस। हाँ, ठीक बा। तब का होए पूनम दीदी अब? हाँफ के मर जाए पटीदारू, छाप के रील बनाइब हो। कितना घंटा आपके पास रहा हो सखी? हैं? अब वही पहन लो, टोपी पहन ली, टोपी पहन ली हो सखी। राधे कृष्णा, राधे कृष्णा भैया, राधे कृष्णा। चश्मा लगाई हो, टोपी पहन लो। अच्छा, टोपिए ना आया है यार, का जानी कहाँ। साहेब का नी कहाँ रखे हैं, अब साहेब ले अइहैं ना, समोक तो पहन के दिखउबे। साहेब शाम के अइहैं ना टोपी लेके, तो पहनब, ठीक दीदी? हाँ, अब थोड़ा चली आराम कइली, 4 बजे बंद करब, फिर 1 घंटा सोउबे, फिर उठब तो चाय बनाउबे, फिर खाना बनावे के रहे दीदी, फिर नाश्ता तो ना बनावे के रहे। ठीक जानू दीदी, सुमन दीदी, बहिनी, मोबाइलिया इतना गिरी है, इतना गिरी है, फूट गया है बेचारी। Thank you सीमा दीदी। ये पूनम दीदी कहाँ भागत रहत ही? बिंदु दीदी कहाँ गई? सोई गई का? अभी तो हर कितना बाबा है ना, अभी तो हर कितना बाबा है ना। हिंदिये में बोला करा दीदी। हिंदिये में लिख दिया करा। जब बंद करे के होते आया, ऊ आवत ही। हम सो नहीं रहे हैं बच्चों, हम सो नहीं रहे हैं बच्चों, नहाए थे ना, तो इसीलिए हम एक दो कपड़े हैं। ठीक बात होएला बिंदु सिस्टर, चारों आईडी से ऑन है। अच्छा, मोबाइल हमारे पास है, सुन रहे हैं। अरे, हम अपना कहत ही हो, हाँ, सोई गए होइहैं, लाइक कर दिया। अपना कहते 4 बजे सोउबे, 5 बजे उठबे, फिर 4, 5, 5:30 के पहले ना उठबे। मैं बोल रही हूँ, आपका कितना है अभी रिटर्न करने का? 8 घंटा था आपके पास दीदी, 8 घंटा। आप 2 दिन नहीं आए और हम भी सही से नहीं चलाए थे, कल भी और परसों भी। परसों 1 घंटा चलाए थे दीदी, तीनों आईडी फुल। आज क्यों वीडियो ऐड के साथ? बहुत बहुत धन्यवाद बहनी, बहुत बहुत धन्यवाद दिल से। ओके दीदी, मैं सोकर उठ गई, अब हम सोउबे। आप सोई के उठिया तब हम सोउब। Thank you प्रीति दीदी, thank you Durga दीदी। मतलब अभी तुमको 4 घंटा और शाम को देना है। शाम को हम भी तो कर देंगे। एक ही आईडी से आ जाएंगे, का करना है? का पूनम दीदी, एक आईडी से या आ जाएंगे चारों से? पूनम दीदी। खाली रहती है, सोचते हैं चलो लगा ही देते हैं आप में। हमरे मेरी कर आईडी से आया करो, हमरे मेरी कर आईडी से आया करो। हम कई मिनट चलउबे करब, लगाए तो 20 मिनट से ज्यादा थोड़ी, नहीं, काहे 20 मिनट, 18 मिनट और है बस। चार बंद कर देंगे। हे ललिता बहन, हमारे लाइव पर का? हे ललिता बहन, हमारे लाइव पर का? हमारे में चार आईडी। Thank you प्रकाश भैया। आज सुबह प्रकाश भैया की लाइव हम जब देखे तब उनकी लाइव में लगा दिए थे। किसकी? सुबह 6:30 का, तब किसकी लाइव में लगाए थे? उसके पहले ही लगाए थे। सुमन दीदी, किसकी लगा देना, देते रहेंगे, लेते रहेंगे, देते रहेंगे, लेते रहेंगे। ओके, लगा देंगे दीदी। अच्छा लगता है जब शाम को बातें करते हैं तब ना दीदी। पूनम दीदी, जब सुमित रहते हैं, हम बीच-बीच में गाते हैं और बोलते हैं, तब अच्छा लगता है आप में। बिंदु दीदी के लाइव में सुबह ही जाते। हाँ, हाँ, हाँ दीदी, बिंदु दीदी के लाइव में सुबह ही जाया करेंगे बस। सुबह दोपहर जब चलाएंगी, शाम को बिंदु दीदी के लाइव में रात के 12 बजे जाया करेंगे हम। Thank you सीमा दीदी, thank you Poonam दीदी, प्रीति दीदी, दुर्गा दीदी, रतन दीदी, मैडम जी, आर्या दीदी। बिहार में कुछ भी नहीं है तो क्या हो गया? बिहार में कुछ भी नहीं है तो क्या हो गया? का नहीं है बिहार में? हाँ? काउ नहीं बा? ये जब से आपका ये क्या कहते हैं, 1 घंटा पूरा हुआ ना दीदी, उसके बाद से 20-20 मिनट जोड़ लेना जितनी आईडी लगाई हो। अच्छा, सुमित है, काउ नहीं न बिहार मा? अरे बुआ नहीं है बस, और का। लाइक कर दिया है दीदी, thank you दीदी लाइक करने के लिए, thank you, thank you शालू दीदी। सुमित एक टाइम पास है। चारुल आईडी अभी चालू है आपका। ठीक बा टाइम पास। Thank you सुमन दीदी। सुमन दीदी, कर लो भैया भजन उजन। कहाँ गई, किसी प्रोग्राम में, तो आप कर लो भैया। दीदी आई गई का? का बा, काहे तोहार मुँह बनत है पंजीरी? कुछ नहीं। कुछ तो भले बाबा मारे हैं तोहका। बाबा नहीं मारे। तो? चलो। तो फिर के खाए डाइस? बिंदु दीदी रात को थोड़ी लाइव चलती हैं, 12 बजे चलाती हैं। आप नहीं देखी हो, हम देखे हैं 12 बजे। 80 मिनट हो जाएगा मेरा और। हाँ, ठीक है दीदी, 1 घंटा 20 मिनट और हो जाएगा। हाँ, हाँ। 3 घंटा है आपका, वह रह जाएगा बस। ठीक है दीदी, नहीं, 3 घंटा से कम रहेगा, 1 घंटा 20 मिनट आप इधर करोगी तो फिर 2 घंटा 40 मिनट रहेगा। चाहे जौन खा, का करे हमका। ललिता दीदी 2 घंटा अभी दे रहे हैं, 2 घंटा रात को भी दे देंगे। ठीक बा दीदी, ओके। अरे 20 मिनट का छोड़ो जी। नहीं दीदी, काहे छोड़े, जोड़ लिया करो, आपको ज्यादा जरूरी है दीदी। अर्जुन भैया, स्वागत है आपका। राधे राधे भैया, जय माता दी। ऐड चल रही है, ओके दीदी। अरे छोड़ो जी, जाने दो, तुम्हारे पास रहेगा तो चलेगा, हमारे पास रहेगा तो भी चलेगा, मिलाकर रिटर्न कर देंगे। ठीक है दीदी। राधे कृष्णा, राधे कृष्णा राज भैया। राज भैया सही है, रात की आवत हिन। कबो कबो तो अपन लाइव चलाए रही तबे कई दी सपोर्ट, कबो कबो लगाए के फिर सोए जाई थी, मैडम नहीं आई रहती तो, और नहीं फिर इनके वाली आईडी लगाई थी राज भैया में तो। Thank you सीमा दीदी, हम इतना नहीं देखे ललिता सिस्टर। अरे तो क्या हुआ दीदी, आपको अभी वॉच टाइम की ज्यादा जरूरत है। ललित प्रिया बताइए, जो पेमेंट वाला लाइनिंग दिखता है, वह दिख रहा है? दिख रहा है आपका पेमेंट वाला, ललिता प्रिया? कौन सा जो डॉलर वाला होता है दीदी? हमारा नहीं दिख रहा है, पता नहीं गायब हो गया है। मेरा तो अभी है दीदी, है। एक चीज गायब है मेरी लाइव में, लाइव में नहीं, मेरे जब ये क्या कहते हैं, यूट्यूब, जब टच करो प्लस का निशान, नहीं, प्लस वाला नहीं यार, अरे जो अपनी प्रोफाइल टच करो तो your video लिख के आता था ना, वो मेरे में नहीं है। सालू दीदी, वॉच टाइम पूरा होने के बाद 1 महीने में एक बार लाइव आऊंगी। अरे नहीं दीदी, फिर तो और जरूरी रहता है, डॉलर पूरा करो या तो वीडियो पे व्यूज आए, और कि संडे संडे आया करना फिर आप लाइव। नहीं, संडे को काहे, संडे को सबकी छुट्टी रहती है ना दीदी। अब हम संडे बंद करेंगे। क्या गायब हो है बताइए? Your video लिख के नहीं आता था दीदी? कितना लाइव चलती हो? कहाँ चलते हैं आप, तो रात रात भर चलती हो मैडम वाईटी स्टूडियो में। नहीं दीदी, ये जब यूट्यूब से जब अपने यूट्यूब अपना ऑन करो, जब अपनी प्रोफाइल टच करो, जहाँ से पहले वीडियो हम डालते थे और शॉर्ट वीडियो पब्लिक करते थे, वहाँ। नहीं, नहीं, वॉच टाइम हो जाएगा तो रोज लगाऊंगी। अच्छा दीदी, ओए मैडम, बाय बाय दुर्गा दीदी, बाय बाय। मेरा तो लाइव बहुत दिनों से बंद कर दिया। बक झूठिन, बंद कर दिया। अब हियें देख के जाबे, हम देखे नहीं रहे का? बंद कर दिया। जब घूमने चली जाती हो तो बंद कर देती हो। रात को देखे थे, गेम खेल रही थी, मेरा कमेंट ही नहीं शो किया। कौन से आईडी से थे? दूसरे वाले मोबाइल से थे क्या? और दो लगाए थे। कब चलती हूँ? रात में थी कि नहीं? ऐड आया है, ऐड आया है। Thank you दीदी। रात में चलाई थी कि नहीं, गेम खेल रही थी? हम लाइक किए थे, कमेंट मेरा शो नहीं किया। झूठी। जय श्री राधे। अरे यार, सही में कह रहे हैं दीदी, आप चलाए थे। हाँ, आप गेम खेल रही थी। वह तो दूसरा आईडी है, दूसरा आईडी है जिस पे हो, लेकिन हम देखे थे दीदी, हम कमेंट किए थे, मेरा कमेंट गया नहीं। ललिता बहन, 2-3 महीना मगर नहीं हुआ तो हम लाइव बहुत बंद कर देंगे। आप पता नहीं क्यों पुराना वाला चला रही हो, नया चैनल बनाते अच्छे से और 1 महीना, 1.5 महीना में अपना लाइव चालू करते, पर फिलहाल तो उस पर भी बंद है। अरे हाँ, उसी पे थे, देखे थे आईडी, इस आईडी पर तो पता नहीं कब से नहीं चलाए हैं। अरे तो अब का चलाओगी, जिसके 5-7 लाख सब्सक्राइबर हैं वो काहे चलाए, चल रही है ऐड। Thank you. तनु मैडम के 5-7 लाख सब्सक्राइबर हैं, तो ये क्यों चलाएंगी भैया लाइव? इस आईडी पर तो बिल्कुल भी गेम नहीं खेलते हैं, खेलेंगे यार। अच्छा दीदी, इस पे नहीं था, आप थे यार, लेकिन हम देख एक साथ में दोनों पर ऐड। अच्छा दीदी, हम देखे थे दीदी, अब ये हमें नहीं पता तो दूसरी वाली आईडी पे होगा, लेकिन आप लाइव आए थे, गेम खेल रही थी, हम कमेंट किए, मेरा कमेंट शो नहीं हुआ। हम कहे, "ये देखो मैडम को, गेम खेल रही हैं।" Thank you दीदी। मतलब मैं दूसरा चैनल चालू करूं? ये 2 साल वाला आपका वॉच टाइम अच्छे से नहीं पूरा होगा जल्दी, और दूसरा बनाई होती तो 1-1.5 महीना में 100 सब्सक्राइबर हो जाते और आप अपना लाइव चालू करते। हाँ, वह दूसरा चैनल है। अच्छा, अच्छा मैडम, गेम का लाइव उसी पर चलता है। अच्छा, तब चलाए थे, हम देखे थे, आपका चेहरा देखे थे, चैनल नहीं देखे थे। ओ मैडम। ओ, यह थलिया हुए ध्यावा, इतना तीखा का करे खाए कि मुँह से धुआं निकरे। हाँ। अब कैंसिल हो गया, काम ना बने का। का? मैं कहा कि अब समोसा मांग रहे, समोसा ना बने। आए रोत ये चलाए। अच्छा लगता है, सब खाए रही हैं दुष्ट। अच्छा, या और बताओ, बढ़िया है मैडम, अपना बताओ ललिता बहन। फिर मैं क्या करूं, बंद कर दूं क्या? नहीं, बंद मत करो दीदी, चलाते रहो। अगर मई तक यह नहीं हुआ तो, मई तक हुआ तो दूसरा लाइव चालू करूंगी दूसरे चैनल से। अच्छा दीदी, अगर मैं एड वॉच, ओके। अभी आपका हुआ भी नहीं है ना, 2 साल का चैनल होने वाला है, चलाओ यार, वही वॉच टाइम कम हो जाता है बस, और क्या। बढ़ता कम है, घटता ज्यादा है। दीदी, दोनों मोबाइल ऑन है, मैं बाल झाड़ रही हूँ, झाड़ ले भाई। Thank you दीदी। बेटी, लाइन वाली मोबाइल हमका दे। Thank you madam जी। और बताओ बच्ची, तन्नू मैडम, और बताओ, और कहाँ कहाँ घूमने जाओगी और कहाँ कहाँ घूम के आई हो? हाँ? बहुत घूमती हो ना मैडम? ऑन ऑफ का झंझट अभी खत्म नहीं हुआ। ऑन ऑफ का झंझट ना खत्म होए यार। ऑन ऑफ का झंझट नहीं खत्म होगा। चाय बनावे का है। ललिता दीदी, मेरा वीडियो चला दो। अच्छा दीदी, आप मेरा भी चला दो, हम भी डाले हैं, आप चला दो, हम चलाने जा रहे हैं सालू मिश्रा वाले चैनल पर। अच्छा ठीक है, चला दे रहे हैं। ओह, आप चलाओ मेरा दीदी, हम चला रहे हैं आपका लाइव। ललिता सिस्टर मैरिज पर सब्सक्राइब ज्यादा है। किस पे? सब्सक्राइबर इस पे हैं ज्यादा? साला हम तो कभी खबर लाइव चलते हैं इस पर, बस इसी को पूछने चले आते हैं। सब लोग कितना कमाया, कितना पेमेंट आया, यह सब पूछ कर चले जाते हैं। अच्छा, मेरे में तो आया, मेरा तो आया ही नहीं, क्या बताएं मैडम। सब्सक्राइबर ना हमें वीडियो पर मिले हैं सब। अच्छा, वीडियो से मिले हैं। नीचे जो वीडियो सब गया है ना, उसमें 3000, 4000, अच्छा सा वीडियो। अच्छा, अच्छा दीदी, ठीक है दीदी, एक मोबाइल में चला रहे हैं। हाँ, चला दो, हम भी चलाने जा रहे हैं दीदी। मैं 12 खोजी थी, नहीं मिला आपका वीडियो। हम दो, मतलब डेढ़ डालते हैं, आज फोन आ गया था तो बात करने लगे, 2 के पहले ही डाल देते हैं वीडियो दीदी। जा रहे हैं डालने आप, वो चलाने आपका वो। राधे राधे सीमा दीदी। बाय बाय रतन दीदी, ओ आर्या दीदी, बाय बाय। बाय बाय दीदी। ए ललिता बहन, हाँ दीदी बोलो, बोलो, पूनम दीदी। ललिता सिस्टर ऐड अवतार। ए ललिता दीदी बहन, बोलो दीदी। Thank you madam जी। और कहीं घूमने गई कि बस, कहाँ गई थी मैडम, घूमने कहाँ गई थी? ओए मैडम, 1,70,000 चाहिए 1 मिलियन करने में। अभी इतना अच्छा सब्सक्राइबर, इतने और चाहिए, तो बताओ कब कर रही हूँ हमारा एक 1 मिलियन। अरे यार, हम कहाँ से कर पाएंगे, जिसका सब्सक्राइबर कभी बढ़ता ही नहीं है, वो का बताएगा। मेरा तो 10, कभी महीने में एक दो सब्सक्राइबर बढ़ जाते हैं, और जो बढ़ते हैं, सुबह देखते हैं बढ़ा है, शाम को कम, शाम को देखेंगे बढ़ा है, सुबह कम। क्या बताएं, बताओ। ललिता सिस्टर ऐड अवतार। ए ललिता बहन, गुस्साबू तो ना, एक बात बोली, गुस्सा तो नहीं करोगी? रुको, चला दें इनकी लाइव। हम कुछ नहीं जानते, हमको तो बस गोल्डन चाहिए तो चाहिए, बता दो सीधे सीधे कब दिला रही हो। अरे यार, हम ही देंगे क्या? हम देंगे क्या यार? हमें इतना पता होता या हमारे पास पावर होता तो हम अपना ना ला लेते? अपना तो गोल्ड, वो सिल्वर मिल गया है। दोनों पर ऐड चल रही है, वीडियो पर और लाइव में। अच्छा, नहीं, नहीं, गुस्सा नहीं करूंगी, बोलो। गुस्सा तो नहीं करोगी? कहाँ गई सालू, सालू दीदी? बाय बाय, किस पूछ रही हो गुस्सा होने को? उनको, पूनम दीदी को, पूनम दीदी से। सालू मिश्रा के भजन इस पे कह रही हो दीदी? नहीं, नहीं, गुस्सा नहीं करूंगी। ललिता बहन, एक बात पूछी, आपको गुस्सा तो नहीं? नहीं आएगा दीदी, नहीं, नहीं, गुस्सा नहीं करूंगी, नहीं आएगा, हमें भी नहीं आएगा। क्यों, क्या हुआ? कुछ नहीं हुआ दीदी। दिल लगा लिया मैंने तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। दीदी, आपका गाना सुनकर इतना हँसी आ रहा है, इंग्लिश में गा रही हो। अरे यार, उसको पहले, हाँ, एक बार बाहर जाओ, फिर आओ। नहीं आपका आवाज बुझा रहा है या नहीं एक शब्द गाना का समझ में आ रहा। एक बार बाहर जाओ, फिर जाओ मेरे गाने पे। दीदी, लाइव से गई हो ना? मेरे माही मेरे ढोलना, गायकों फिर बंस की तरह गला फाड़ रही हो अपना। ले बेटा। यारा कोई जोरा नहीं की है। ले बेटा, दोबारा भी वही आ रहा है इंग्लिश। अरे यार, काहे बरे? तेरे संग यारा जोरा जोरी नहीं की। सालू मिश्रा वाला चैनल पर बोले हैं दीदी, दो सोहर। अच्छा दीदी, देख रहे हैं, इसको भी आज ही कर दिए, थोड़ा बहुत बाकी है बस। ले बेटा, एक बार। कहाँ गऊ हो सालू दीदी? ललिता बहन, देखो मेरे चैनल पर सुहाग गीत गाई हूँ। अच्छा, अच्छा दीदी, देखा थे, एक दिन तो देखे थे, एक आप ननद के साथ गाए थे। उस वाली आईडी से आओ दीदी, एक बार कमेंट करो। यह मिल गया।